मजा लिया रहे दूसरे के भतरा काटा बुढ़न चाहा, अब तोहरे खिया आई हुई झगड़ा तब मजा लिया। बड़की पंखा वाली जौन बनी है यो। औकात हुए लगाई देखाई दे पंखवा खथवा। भतरा काटा, तू औकात का बात का थई हमसे। जाओ लेके, जाओ लेके, देखी तो बा तू कैसे लेके जात हो आज। हाँ तो देखा तू आज कैसे ना लेके जाई देबो हमें। भवानी पराई जाई मेर गर्मी पइहा। अबहिने से लागत बा बैसखवा मइया फूंक दियाई। अबहिन त कुल बाकी बाय दादा जेठ साल सब है। अरे, इ त बड़की जिज्जी हियाँ बैठे हैं, छहात हैं। झूठौ नहीं बलाइन कि चली आओ बैठा जाए। ए बड़की जिज्जी, ये मैं झूठौ नहीं कही कि चलो लड़का जुड़ाई आवा जाए। ए बहिनी, का करी, बहुत उबियाई गया ना गर्मिया से आनी। त हम कन तनिका उधरिया बयरिया डोलत होई खुआवा कोरिया, त वनहरिया चली जाई। बैठा ही। बड़ा गर्मी पड़ता है हो, बर्दाश्त नहीं हुआ था बहिन से आनी। या जिज्जी, ऐसा नीक त ठंडिये रहता बाई। जवन खाओ मन कहा, जवन पियो मन कहा, जहाँ वड़ी बिछाई के वल्ली जाओ। ये ना त दुनिया भर मासा चुकुर चुकुर काटे, ऊपर से नींद न आवे मार गर्मी के, भियाई के सन के बोरा जिज्जी वही बिछाए बिछाए वल्लिया न है। हाँ? यही गर्मी में बियाह गमन ठन जात बाई जिज्जी, जीव के फांसी होइ जाता है। अब हियाँ के नेवता कई के आने पेट नहीं बंद बावा है, गर्मी लाग गवा रहा। अरे बहनरिया देखो, हमरे नैहर बैठना बाई, भतीजिन के हमरे, अब का करी, न जाई त न जाई त कहिया बुआ रिसियान ही ना अवती नहीं। अब कहन आपसे हमें गरुहर निया के चाही, त कहीं कि आओ अब से तुम्हें तीन तल्ला झमकी बनवाए के आबे। अब जब न जाबे गर्मिया के लाने, त कहिया जाने बुआ झमकिया खातिर रिसियान ही ना। यही मारा मजबूरी बा जाए परी बहिनी हमें। अरे ताबू तो बाई जिज्जी जाए तबे करी, नेवता के छोड़ दी, न जाबो त तोहरे के आई। हाँ, तब तो हइये बा बहिनी। हे, एक ठो बात नहीं सुनी है। का हो जिज्जी? अब उनके चैतराम बिटिया के जब बियाहवा तय करी ना, सुनत बाई त मर्दवा बहुत पियता बाई। ये जिज्जी, हमहू सुनना है कि पियता है। हाँ बहिनी, हमहू सुनन इतना कुल दहिया जो है आज दिहिन बेचारा, इतना कुल सर सामान दिहिन। अब बहिनी परिवार नीक ना मिले त का करे? अरे बुआ जिज्जी, त केहू के करम किस्मत के जानता बाबा। देखो हमरे छोटकौ तमाइन ही, का हमरा छोटका नो पियत बाई? कि त का करम मुहा के जुआ रहाइन माई, यही लाने पटरी नाई खाता बाई। हाँ बहिनी, सही कही, मझिला तोरा बहुत चर्चा बाई, ऐसा आई त गौवा भरिया मैया, जहाँ देखा तहाँ चुरत हाइन माई, जानत नाई हायो। अरे एक ठो पंखा रहा हमरे, त वह बूढ़ा लगाए के जात रहे, कब्बो कब्बो हम लगाए के जात रहे। और जब से राजा रानी आइन ही, चौधराइन जब से आइन ही, 12 छत्र पंखा नहीं घर में रहत है जिज्जी। हाँ, सही कहियो। तब जानत नाई हो जिज्जी, कल यहाँ बूढ़ा कहिन कि ये बतावा, जब तू पंखवा लेकर चली जाता है, तो हम दो जने यहाँ बैठ के माछी मारी, तो हमारे दो जन के गर्मी नाई लागत बा, तुहरे लागत है। यही पे तो जिज्जी लियो दियो चालू है गवा। ओ हमारे जिज्जी, वो पटके के पटका, वो पटके के पटका, तू सब बताए के सास पतोह है मैया। हमारे तो बस के बाहर बा, तो दौड़ के गेन बुढ़ऊ का बलायन, जेठ के यहाँ बलायन अपने। आ इनके मारी तो रहबे नहीं के है, तई दोनों जनी जन इन्हें छुड़ायन बहिनी। तू सब बताई बा बूढ़ा का घैयल कह दिया ई भतरा काटी। अहि रे मोरी मैया, चना बौराए त भार फुआ डारे, आय, ई कौन बिलाब हुए दादा पतवाहन के रे? अरे तो हूँ ऐसे आयो, जब पंखवा लेके जात है घर मैया, त तू ना छोड़ के धई पाउती, कहीं ना पाउती कि हमारा हिस्सा बाई, हम लगाई बाई। या चिची हिया तक का त हमार दिमाग हवाई नहीं पहुँचा। पागला फारा नहीं कई, पागला फारा नहीं कई। जैसे पंखा लेके चले घर में अपने, तैसे हाथ पैर नीचे धरवा, एक भतरा काटे तोहरा हिस्सा बाई, बूढ़ा बुढ़ऊ मैया, हमार नहीं बाई। हैं? कौन तेरा हुआ तोहर पंखा लेके तुरंत ही ना चल दिया था तू? या जिज्जी, हम खाली झगड़ा बा डराइत बा जिज्जी, कि कचहिया जुआ जाई त हमही बड़ी बड़कवा हन, हमही बोली जा पाई। तोरा बड़ी बड़कवा परा चिर्री, पारी होतिन हमरे पाले बा तब देखती हूँ, उनका जान करनी बनाई त हम। हाँ, सही कहत हूँ जिज्जी, यार जैसे पंखा लेकर चलिए तैसे मारब झापड़, तुरंत लौट जइहे भतारा काटब। फोन ही आएगा जिज्जी। हाँ, बताओ, जैसे घर से बहिना निकली है तैसे तुरंत तरवा सुलाग जात है तोहरे सबके। आई तब आई। अरे कहाँ आया नहा, और कहाँ आया नहा? यहाँ ना तो बड़ा धद्दा आई जाता तुरंत ही ने। घरे रही जा चाहे 4 अनार चूल्हा का आग ना दिया केउ जने। हमरे घर का आदत बा जिज्जी, जैसे घर से बहिरा निकरा तैसा तरवा से लाग जाई सबके। जाई जिज्जी, ना तो घर पर मुंगरी भई जाई कि कहाँ गया है। हाँ, जा बहिनी जा। बड़ा मजा लिया रहे दूसरे के भतरा काटे बुढ़नचहा, अब तोहरे के यहाँ आई हुई झगड़ा तब मजा लिया। बड़की पंखा वाली जौन बनी है यो। आवे दियो, आज अगर आई गई या पंखा ले पकड़ टंगड़ी फारेन दिया हम। बड़ा गर्मी पड़ता है, जीव कचाए का गर्मी से हमार। आज तब सुक्का नींद से ओए मिला त भाई पंखवा चलता हुआ नदिया बड़ा पंखवा तो बैरिये ना बिया था तने का भर। कई घड़ी चली, कई घड़ी चली मने पंखवा। आवत हुई शकुंतला तोहरे लिए। ई बतावा, मने तो टंगरा पसार पसार तीनों चारों जनी वल्ली हयो। मने हमरा गर्मी नाई लागत बा, यहाँ दुई दुई ठोरा पंखा लगाई पल्ले हयो। अरे मोरी मैया, इनके कुल के आँखी पर नाई बिलगात बा कि हमरा गर्मी लागत बा, इनरे कुल टंगरे पसारे वल्ली हईन। ए बड़की जीजी, ए ललका जीजी, तोरे आँखी नाई बिलगात है का हो? लगाई का है वल्ली हयो? नाई त का करबो, जो हम लगाई के वल्ली न देना तो तू का करबो, बताई दे तनी। का कहियो, का करबो? लइका जाब या और का कर, तोहर डर पड़ी बा हम्मे। औकात हुए लगाई देखाई दे पंखवा खथवा। भतरा काट तू औकात का बात का थई हमसे। जाओ लइके, जाओ लइके देखी त बा तू कैसे लइके जात हो आज। हाँ तो देखा तू आज कैसे ना लइके जाई देबो हम्मे। अरे बाप रे बाप, हुआ त भाई गमचिक गमचिक इनके क्या पंखवा ताई। अरे मोरी मैया, ई का करता है मना दोनों जनी पंखवा तानी मारी करिया यू। नहीं आज इनका सगरा जबरदस्ती निकाल देबै अम्मा हम। भतारी काटम निकन करे अब जबरदस्ती देखो तनी भर। अम्मा छोड़ा पंखा ना तुम्हें लगावे दिया। हाँ तो आज हम ना छोड़ा ना तुम्हें लगावे दिया। रोज का नौटंकी का कहानी तोहर खत्म कर दिया भैया। आज हम भतरा काटम नहीं कर रंडा फाड़ो। तो जौन हम जैसा बल्ली तो बात ऐसा लइका भागत यू, यहाँ तहन नौटंकी निकाल लिया हम। हे भगवान, हमार तो जीव कचाई गए बाई। सही कहा थी मम्मा, हमार रोज रोज के झगड़ा तानी हमार जीव कच्चा होई गवा। कच्चा ना आज, कच्चा ही का कच्चा होई यार, देखे बात टूटी फूटी कुछ। हाँ तो लड़ी लियो, देखो क्या जीता है। अब यावा मजा। देखाओ भौजी, गाँव टोला का मार झगड़ा दोनों जनी देखाओ, दादा नकुनवा कटाई लिया है, मिलके दोनों जनी हमार। हाँ तो आज कसके गाँव वाला देखी। ना रही बाँस, ना बजी बाँसुरी, आज हम कहानियाँ खत्म कर दे पंखा के। ले भतरा काटी ले, ले कसके ले, तू हूँ ले। ले भतरा काटी, तू हूँ ले रे। बाप रे बाप, यार तक का ई में झगड़ा हम नहीं देखे ना।